हेलो, हाँ अम्मा नमस्ते। हाँ, काम धाम करके छुट्टी पाए हैं न, हाँ बनाएन खाएन। हाँ, आए रहन गइयन का पानी डाले, तो हम फोन लगाए ली। जौन रहा तौन बनाए ली। ई बताओ कि कहाँ हमार बिहाव कइ दिए रहे? ई नाहीं पूछे रहे कि दारू वारू पियत है कि नाहीं पियत है? सब कुछ बेच डारिन, जौन तू दियो तौनो बेच डारिन। तके हुआँ जौन है, मतलब जौन घरे रहा तौनो बेच डारिन। हैं? अब ऐसी हालत आइ गए है कि हमका लागत है लोन वोन लेके परी हमका, और कहूँ वहू ना पी डारे, क्योंकि इनके कुल लोगन के कोनो ठिकाना नाहीं रहत है। हाँ, दरुहन लोगन के। हाँ अम्मा, लागत है आए गए हैं ना, जाइत है। हाँ, हाँ, रखित है अम्मा, नमस्ते अम्मा। हाँ, हाँ, जाइत है। हाँ अम्मा, ठीक, नमस्ते। दिल के तन्हाई को आवाज बना लेते हैं, दर्द जब हद से गुजरता है तो गा लेते हैं, गा लेते हैं। छुटकी, रुक रे, रुक। रुक, रुक। रुक, रुक। ए, छुटकी रे। छुटकी। रुक जा, रुक जा। छुटकी। अरे, छुटकी। कहाँ हो, आइ गयो? लेते हैं। कहाँ गए रहो? गए रहे मल्ली के यहाँ, गए रहे, मल्ली के यहाँ गए रहे। बैठ, बैठ। मल्ली खिया गए रहे हो? हाँ, बैठ, और बैठ। जौन हम सामान कहे रहन, तौन लायो? सामान का कहे रहा? अरे चावल, चीनी, आटा, तेल, तके दवाई, दवाई लायो कि नाहीं लायो? दारू जरूरी है, दवाई जरूरी है रे? अच्छा। दारू ला, पैसा दे, पैसा दे, खतम होइगा। दारू लाई? दारू में पैसा लगे, तेरे दारू कहाँ है? अरे मुँह तुम्हार कूच दे। दिमाग ना खराब करो, मार दे मुँह पछवाड़ा घूम देता। दारू ला, दारू ला, पैसा ला, पैसा। पैसा दे रे, पैसा दे, दारू पे। हटो उधर, पैसा खाली, तू का पैसा दी, तू पी आवत हो। हाँ। और घरे जौन सामान के तौन ना लावत हो। तू खाली पी पी के हमका बिलवाए दियो, ना घर में जौन है बर्तन, ना बर्तन बचा है, ना गहना बचा, सब कुछ तो बेच डारे हो। यहाँ एक अत्ता घर बचा है। देखो, देखो, टेंशन ना लो, रुपया बहुत है हमरे, रुपया बहुत धरे हैं हम, हैं? तो कुछ दे हो? रुपया धरे हैं, लेकिन सहारा मैया है, सहारा बेसहारा होइ गवा रे। दारू पीबे, दारू, दारू, पैसा दे, पैसा दे सबकी। नशा शराब में हो हे भगवान, तो या रब मेरी दुआ में कामयाबी हो। कहाँ मेरे मरने के बाद मेरी औलाद भी शराबी हो। क्या हुआ है? समूह ना, हम लोन वोन ना लेबे, समूह वाले। रुक, चलो रुक, जाए। रुक। ए, काहे ना ले, लोन ले, लोन ले, लोन ले। लोन का दे, तू का लोन की बड़ी जरूरत है? पकड़े रहो, काहे थे? पकड़े रहो, काहे थे? चल, चल, लोन ले, लोन ले, चल। हम ना लेबे लोन वोन। ना, लोन, लोन, चलो, चलो, लोन ले, ना, लोन ले, के चुकाई? हैं? भर दे रे, रुपये कमी है रे। साइकिल चलाई ना पाइप रे। हट। चल पैदल रे, चल। बेवड़ा कहीं चल, के। चल रे, लोन ले। चल रे, चल छोटकी, ज्यादा पैसा मांगे ना रे। अरे सुधर जाओ, सुधर जाओ। दारू रे, अरे सुधर जाओ तनी भर। सुधरा रे, सुधर ते लोन ले ले रे, हम पैसा दे दे रहे हैं, हमके काहे रे पैसा, बहुत पैसा है हमरे। हाँ। बहुत पैसा है। सावित्री देवी का हो गया। जान न पावे कि दारू पियेंगे। चल, चल, ज्यादा रुपया ले। नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते। बैठिए। हाँ, बैठ जाइए। क्या हुआ? और साहब, का हाल है? ठीक, अपना बताइए। बढ़िया, बढ़िया। जी मैम, बताएं। सर, हमें लोन चाहिए रहा। हे, हटाओ। पैसा दे दो। हाँ, बात कर रहे हैं ना अभी। हाँ, हाँ। कितना लोन चाहिए आपको? 10,000। 10,000। ए! हटो ना। पैसा। ठीक से बैठो। हाँ। एक मिनट देखते हैं। आपका तो ये हो जाएगा। आधा लाई हो? जी साहब, लाए। चलिए ठीक है, हम करते हैं। नहीं, क्या कर रहे हो यार? अरे, क्या कर रहे हैं? देख। गैस बलत रहा। गैस बलत। अच्छा, पैसा ले पहले, पैसा ले जल्दी। ठीक है, आपका तो लोन हो जाएगा। धन्यवाद साहब, कृपा हो जाए। हाँ, लेकिन समय पे किस्त देना। ठीक है, समय पर भर दे। हाँ, 10,000। ए, क्या कर रहे हो? समझाओ कैसा है? हम सोचत ना कि लोन हो जाए और कुछ खींच लेते ना हो। मारा ना क्यों? लोन ले, लोन हो जाए। 10,000 ना? आपका 10,000 ये हुआ फाइनल। लीजिए, इस पे साइन करिए। साहब, हम खाली नाम ही लिखते हैं। हाँ, बस नाम ही लिखना है। ये लो। सा, मतलब, आधा नाम, तो छोटू मतलब शांति। हाँ, हो गया। हाँ, इनका भी होगा। मेरा भी। साइन करते कि अंगूठा के लगाते हैं? अंगूठा लगाए था भैया। ये लो, लो अंगूठा लगाओ। अंगूठा लगाई? हाँ। है। ऐ का? ऐसा करो। ऐ क्या होता है? करो, करो, करो ऐसा। हाँ। हाँ। लाग गा, अंगूठा लाग गा, पैसा दे। हाँ, पैसा दे। हाँ, ये लो, पैसा लो। पैसा। 10,000। पैसा दे। ये लो, पैसा लो। हे। यही मारे आए रहा। हाँ, सही गा। एकदम जहिले हो यार तुम। अरे भाई, गैस बन गया तो पास। रहोगे देहाती की देहाती? अरे देहाती का भैया, गैस बन गया। अरे यार, तुम यार एकदम दिमाग खराब करके रख दिया। अरे गैस बन गया भाई, गैस कुछ भी दिमाग चाट रहे फालतू में। उठो पहले, उठो, जाओ। अरे का है, ऐसा गरमा का रहा है? पैसा तो हमको रहोगे देहाती की देहाती तुम। हमारा काम गंवार के गंवारे रहोगे। बदतमीजी कर रहे हो, जब से नहीं बोल रहे हैं एकदम सर पे चढ़े जा रहे हो। का होए? का होए? का गरमान हो, का गरमान हो बे? ऐसे पादोगे? हम पादब। पादब, पादब, हम पादब और जरूर पादब। ऐसे कैसे पादोगे? काहे तू रोक लेबो? बोतल प्रसाद नाम है हमार, तो तू रोक लेबो? ऐसे पादोगे ऐसे? हम पादब। ऐसे पादोगे? हम पादब, हम जरूर पादब। दिमाग खराब है क्या तुम्हारा? अरे तू रोक लेबो? हाँ, मैं रोक लूंगा। तुम्हारा औकात है? हाँ। तू नहीं पादत है? नहीं। तो खाई लो कसम, खाओ माता कसम। माता अरे यार, कोई समय होता है? नहीं पादत हो। पादने का कोई समय होता है ना? तो नहीं पादत हो। नहीं। हाँ, हम पादब। ऐसे राग रहे। साहब, रहे दो। अरे, वो बहुत बदतमीज है। अरे रुको, रुको, आज फैसला हो जाए। खाओ माता रे कसम। अरे यार, कसम कैसे खाएं? खाओ माता रे कसम, नहीं पादी तै। नहीं पाता हूँ मैं। नहीं पादत हो? नहीं। कसम खाओ। अरे कोई टाइम होता है? कसम खाओ। टाइम होता है ना यार। हिम्मत हो तो कसम खाओ तू। टाइम होता है। टाइम होता है, तुम्हारे को थोड़ी ना होता है। अरे तो टाइम बताओ। जहाँ आए, जहाँ पहुँचे, जहाँ गैस बंद बता दे। अरे कौन लिखा रहा था कि भैया यहाँ, काहे नहीं लिखा है कि यहाँ पे पादना सख्त मना है? अब हम लिख देंगे। आ जाओ, तुम्हारे जैसे जाहिल आ गए। रोक लेबो? हाँ, रोक लेबो। तू नहीं पादत हो। नहीं पादत हो। तू नहीं पादत हो। रुक जाओ, पता है तो तुम्हें हम। हाँ? रुको। अभी क्या करे दादा? तुम्हें पता है, रुको, हम तुम्हें पता है तो तुम पादत है ना? नहीं। आज इनका पता है। लेके जाओ, लेके जाओ इनको, लेके जाओ। इनका पता है हम आज। ये पादत कैसे ना, ये झूठ लेके जाओ पहले। झूठ बोल रहे हो। एकदम जाहिल के जाहिल हो। पादत है लेकिन झूठ बोलत है ना। अरे जाओ यार। बहुत बदतमीज लोग हैं, आ जाते हैं जाहिल गंवार। ये सर वो झूठ बोलत है, बस झकरा भाई, झकरा। अरे जा, चुपचाप चल। झूठ बोलत है। दारू पी के आता है सर? चल रे छोटकी चल। पादत है। जाहिल के जाहिल ही रहोगे तुम लोग। इनका हम अरे यार। छोटकी। ठीक, तुम बदतमीज है। इस गांव को लोन देने लायक नहीं है भैया, कभी नहीं। बहुत बदतमीज गांव है, बहुत पादते हैं।